8 बजे वाला है, लेकिन अभी घर से केहू पानी और दाना लेके नाहीं आवा। ना जानी का करत ही घर में बैठी। केहू बिलगातो नहीं कि पियास लाग हुई कि काव लाग हुई। बस खाली घर में बोल लेके कहि दियो खाना बनाई लेहैं और मोबाइल चलइहैं दिन भर। आवे तो आज बताइत है। मने बताओ, 2 घंटा हमें खेते में आए होइ गो, मारे पियास के मरा जाइत है और केहू देखाए नहीं परी कि चली पानी दाना दे आई। कौनो नहीं देखाई परत है रस्ता में यहाँ। सब हैं अपने मन के, कुछ बोलित ना है, जैसे बोल दियो तो भाग जइहैं नैहरे, मुँह चिदुअर के कहिहैं हम जाइत है नैहरे, तो हमें मारत गरियावत हो। और उनके बाप से सारे उनसे गलती बताओ तो कहें हमरे बेटियो गलतिये नहीं रहत है। सबके सब सारे हरामी। नैहरे जाए कब कहि दियो तो आधी रतिये के उठ के खाना पानी बना के धई देहैं। और बस कहिहैं हमार गोड़ पिरात है, मूड़ पिरात है, और उती जक्के कोहा गोड़वती तो कम से कम एक कोहा तो गोड़ जात आज। लेकिन का करे, कहत ही हम गन्ना ना गोड़े जानी ना कुछु। और उनके बाप जब ब्याह तय करे आए रहे तब सबसे पहले खेतवे पूछिन ना है कि भैया तोहरे नाव कई बीघा परत है। तो जब काम करे कहि दियो खेते में है तो कहिहैं हम खेते काम करे जनते ही नहीं हन। हरामखोर। का बताई यार, पैसा कौड़ी के व्यवस्था कहूँ होते ही ना है। इतना दिक्कत होइ गवा है, बाबा के हमरे तबीयतो खराब है, कैसे मांगे जाई? ना हो तो ला मामे लगे फोन लगाए, को नहीं मांगे, देखे का कहत हैं वह। हेलो, नमस्ते मामा। और हाल चाल बढ़िया है? अरे कहाँ हो ये समय पे यहाँ? अरे तो हम एका कत्ती लगाए ना, ये कुछ पैसा कौड़ी रखे होते तो दे देते हो। नाहीं, ज्यादा नाहीं काम रहा, 20,000 रुपया काम रहा। वो बाबा के तबीयत खराब रहा तो दे देते हो। अरे कौनो मेर के दे देते हो मामा, जरूरी रहा ये। दे देते तो ठीक रहा मामा, बहुत काम रहा। अरे ऐसा ना कहा मामा, दे दियो नहीं तो औरो काम लाग जाए कब्बो। नाहीं देबो तो एकरे मतलब का? ठीक है, और का मामा, ना दियो तो फिर तोहरो कब्बो काम लागी, त हमहू बताई वैसे कहा था। इनहू मना के दिन अब कैसे मांगे जाई? चलो देखी तो कौनो जुगाड़ करी थे। का हो भैया, का अकेले भिड़ा हो? अरे भैया, जब खेत बारी हमरे ना होए, हमार हो, तब अकेले न करत, का गँउवा ले इहे कह दिहे। अरे तो गर्मी इतना तेज हो, तो घमो निकलिया, तो कुछ सुताए लियो। तोहू निहायत उल्लू वाली काम बात करत बाटो यार। मने जवन काम ही ऐसन मेर के बाटे कि सुहताए वाला काम हो, 2 दिन रुक जा, पूरा मटिया झुराई जी, करियर हो जी, गोड़ दे। अरे तो खेतवा के चक्कर में तू देहियो बर्बाद कर देबो का, गर्मी में करिया उरिया हो जाबो तब। अरे जब किसाने के लड़का होई तो खेती न करत तो का यार, हुआँ बैठ के ऑफिस में यहाँ पर्चा बनाए। अच्छा चलो ठीक है, हम एका कत्ती आए नहीं, खेतवा हमार है, जाना तो जो ना। हाँ। तो का कूद पर लेने तो। खेतवा तहार? हाँ। अरे यार, हम खुदे अपन खेती नहीं कर पाई थे, तहार कहाँ से ले लिया? अरे ले लिए तो यार भाई। देखो भैया, एक बात बताई, 5 बीघा गन्ना बोए हन, 3 बीघा धान बैठावे के है। हाँ। अकेले अपने अक्सरुआ मनई बाटेन हम अपने घर के। अरे तो मजूर लगवाए। पहले बतिया सुनबो पूरा हमार, और घर के जौन हमरे मेहरारू ही, एकदम बच्चलन हरामिन ही। अरे वो तो सबके घर के ऐसा रहतिन, तोहरे घर के थोड़ी ना है। अरे यार, जब उनके बप्पा आवत हैं बियाह शादी देखे केहू के बहिन बिटिया के, हाँ। तो सबसे पहले का पूछत हैं? खेतवे पूछी हैं। तब हम पूछेन, "भैया तोहरे कई बीघा खेत है तोहरे नाव परी?" हम कहेन, "7 बीघा।" कहेन, "ठीक है, तब हमें पक्का है बियाह।" अब बियाह पक्का करके चला गए, और जब उनके बिटिया से कही थे, "चलो खेतवा में काम करवाओ," तब कहा थी, "हम खेते के काम जनता ही नहीं है।" हाँ, तब यही बतिया पड़ जाता है ना कि तो उनके बप्पा को बुला लेके आओ, कराओ के दिलियो करो, तू ही खेतवा देख के गयो तब रहा था। उहे बताई था, बताओ, सुबेरे हम 8, 8:30 बजे आन बाटे खेते में यहाँ, 10 बजे वाला बाटे। हाँ। अबहीं तक केहू पानी लेके खेते में ना आए बाटे। अभी पे यहाँ सोटा लेके मारे को तो कितना बढ़िया रहा है। अब घरा हम जानी तो खाना वाना बनाई के, और वो लिहा मोबाइल बन लिया है, पंखा चलाए, आराम से हवा खात हुई है। अच्छा का तब छोड़ो, लेने तो खेतवा हमार जरूरी रहा भैया। अब यार हम खेतवा तहार कौने हिसाब से ले ली यार, जैसे कि मतलब हम आपन खेती कई नहीं पाई थे, तोहरो ले ली, उहो बझाई दी, उहो पैसा कौड़ी, तब फायदा का है यार? अरे लेने तो भाई हाथ जोड़ित है। अरे हाथ ना जोड़ो, तो ऐसा कौन इमरजेंसी काम आई के तू खेतवा आपन हमें कूद पा देत अरे बाटे? घर के अकेले हम कहीं नहीं पाई थे ना, तब का करी? तो वह हाल तो हमरो है भैया यार। अरे अब तू कौनो मेर के कई लेबो, हम कहीं नहीं पाई थे। और जाना तो घरे उतना रहतो ना है ना। हाँ, हम घरा तो ना रहतो, ज्यादातर परदेसवे में रहत बाटे। तब? तो कई बीघा देबो? अब जितना रहा कुल ही लेनी तो। कुल ही? हाँ। कुल तो हम ना ले पाए भैया, 2 बीघा, 2.5 बीघा तक ले सकित बाटे हम। तो उतने लेने तो बहुत है भैया। तो कई रुपया लेबो? अपने हिसाब से बताओ, जौन देखो दे अब हम का बताए भैया, धन तहार हुए, तू बताओ, हम अपने मन से कैसे बताई दी? हम 5000 बताई दी तो मान जाबो? 5000 पर काहे दे, कम से कम 30,000। अरे यार, 30,000 लायक उ तहार खेतवा ना है, ओमा ज्यादातर फसल पैदा होत ना है, मार जात है, गन्ना बो तो मार जात है, रोग लाग जात है, धान गेहूं बैठा दियो तो बिलाई जात है। अरे होत काहे ना है भाई? असल में उ खेतवा हमरे सबके हाथे में हो ना, हाँ। तो वहाँ सिर्फ 2-3 साल तक देसी खाद छोड़ित। तो यही तो कही थे कि लइनी हो ना कौनो मेर के। का बताई यार, कुछ समझ में, कवन ऐसा इमरजेंसी काम आई के कि जौन तुहका खेतवा दिए के पड़त बाटे? अरे बाबा के हमरे तबीयत खराब है, पैसा कौड़ी हइयो ना है। तो यार, तू कम से कम 8-9 महीना हरदम सहारवे में रहत हो, या तोहरे पैसा ना है यार। अरे बचता ही ना है कुल। तो का करत हो कुल पैसा? तो बाबा के दवाइये में लाग जात है। उन्हों पुरनिया एकदम होई के उनका एक से एक रोग रोज पकड़े रहत बाटे। पेलहरवा पाक गवा है ना उनका। तो यार, ऑपरेशन करवाई दियो ना। तो पैसा तो लागत है, पैसवा कहाँ? यही तो इतना रुपया लागत है ओमा। तो भैया ठीक है, चलो हम लई तो लीत है, लेकिन स्टाम्प पेपर पर यहाँ भैया दस्तखत करे के पड़ी। हाँ, हम कह दी। नहीं, 4 दिन बाद कहो कि हम ना, हमार खेत दियो, हमार खेत दियो। नहीं, नहीं, ऐसा नहीं। और हाँ, एक बात और। हाँ। जैसे खेतवा तो तहार हम लई लेबे। हाँ। तो इसी आसपास में तो हमार बोरिंग वोरिंग है नहीं भाई पानी वाला। अरे तो हमरे है ना, तेल लाइके सींच लीन की हो। तोरे मशीनिया से? हाँ। और बाद में रोको ओको तब? नाही, काहे रोकबे, काहे करे? तो वो मैं लिख जाई स्टाम्प पेपर पे। हाँ, हाँ, ठीक है। चलो ठीक है, चलो घरे हम आई बाटे ना, हाँ, पैसा कौड़ी व्यवस्था कइके तब बताई थे। ठीक है। ठीक है, जाओ। इनहो सार बौरान है एकदम, इनाई के ओमा गन्नी गन्ना बोई थी, जितना 30,000 का हमें खेतवा दे हैं, वैसे दुई चक्कर पेड़ी और बोई के में यहाँ गन्ना का पैसा निकाल लेते, लेकिन इनहो सार बौरान है, तब का करी हम? का करे खे, 2 बीघा ले लेबे, बोई देब गन्ना और मजूरिन से दिन करब बोड़ाए, कुल मिलाई जाए तो 30-35 हजार कहूँ ना जाई हमार। कौन घाटा है हमार? चलो भैया, बतना गोड़ देने, अब गोड़ब काल संझा के रे। साला कौन मेर के खेत जोताए रहे हो, बड़ा बड़ा मा ढीला निकसा बाटे। का कुदार लेके ढिलवा कुल फोरे के परी हमें। बड़ा कचाहिन वाली बात है। बियवा कैसी बोई, कुछ समझ में ना आवत है। वह किनारे बोई कि वह किनारे बोई, लेकिन वैसी है बगिया, दिना भर सड़वे वहीं बैठा रहत हैं और जैसे दाँव पइहें, जैसे यहाँ चर ले हैं पूरा बियवा, सत्यानाश हो जाई। कुल हटाओ ना, वह किनारे बोई ना यह किनारे बोई, बोई दी बिचवा में यहाँ। और बोए के बाद में डंडा गाड़ के कुल में चारों तरफ से रसरी बांध दी, अपना साँड़ हल पइहें ना बहल्ला। हाँ? लाओ यहीं से चीन्हौना खाँची और मेढ़ौरी बनाई के दी बोए 2 बिस्सा। का हो, ई का करत हो? गोड़म कुछ होई गया का? अरे यार, दिमाग से एकदम पैदर है हो का? अरे, अब गोड़वा ऐसा घिसरात है तो उन्हें के हम जानी कुछ होई गया गोड़वा तोरे। खेते में है, केहू गोड़ खुसकावत है तो का करे करते खुसकावत है? चीन्हा पारत है, कोहा बनावे के बाटे हमें। अच्छा, तो बिया से कहा हो ना। बोइबे है ना धाने के बिया। धान के बिया? तब का बरगद के बिया बोइबे यार? अरे, का तो गन्ना बोवे के यहाँ। किसान मनई होई के तुका ई नाई पता है कि गन्ना का सीजन निकर गवा, अब गन्ना केहू बोत है यार? का पता भैया, तना तोहरे तना हमें नॉलेज थोड़ी ना है। तो यही तो खेतिया मिलवाए बाटे पूरा। हाँ, यही तो कहे ना, तू लेनी हो ना। हाँ, तो लई तो लिहा ना बम्मा, कोनो शक वाली बात है? ना, कोनो शक वाली बात ना है। अच्छा, ये बताओ हो। हाँ, पूछो। बियवा अपन वह किनारे बोई कि वह किनारे बोई कि बिचवा में बोई? अब भैया देखो, जहाँ तुम्हें आसान और ठीक पड़े, हाँ, वहीं बो। जैसे हमार कहे के मतलब ई रहा, हाँ, कि बियवा अगर वह किनारे बोई, हाँ, हाँ। तो वह रखाए न मिली। अब वो है तो कही तो भाई, वैसे साँड़ बहेल्ला अइहैं जइहैं। तब? और चिरैयो बहुत रहे तो वैसे चुन जावा करिहैं। उहे बतिया है। और ये अगर यह किनारे बोई, तो पेड़ के पाता सागौन के तमाम गिरी, वैसे बियवा मून जाई, उ जम्बे न करी। बस तो बीचों में बो ना। तो उहे तो कही थे बीचों बीच में दी बोए। वो ठीक रही। अच्छा, ये बताओ हो। हाँ। ये खेतवा में यहाँ खर खुदवार तो ज्यादा नहीं जामत बाटे? बस यह जितना जाम उतना है। नाही यार, एक जने बतावत रहे कि खेतवा लेके तू बाझ गयो, वहाँ दुनिया के मतलब घास फूस जामी आवत है, धान वान होई ना कुछ। बस कहा जो तुम्हें भड़कावत रहा होई हो। हाँ। हाँ, घास वास जाम तो देखत ना है, कितना जाम है, इतना ही जाम है बस। अरे तो कहाँ पानी सींचा है भाई, सींचे के बदियम कुल निकसी घसिया ना। अरे निकली तो दवाई भी मार दियो। अरे वो तो है ही, अब लई लेना, कोनो न कोनो मेर का तो करे ही पड़ी अब हमें। हाँ, वो तो है। तो ई सब बताओ कि जैसे कौन बिया बोई हो? अभी बियवा लाइन ना है, खाली कोहवे बनइबे और आज लेके अइबे बियवा भेज देबे। हाँ। और कल यहाँ सझवा के दिए बोए। हमरे लोग बिया तो खाली दामनी लाइक वही बोवा जाता है, खाहू नहीं कोई। हाँ यार, ऐसे ही अपने गउँवा में जहाँ देखो जहाँ ना, सब दामनिये बोइन बाटे। हाँ, सभे वही बोते हैं आजकल। हाँ। हाँ। तो एक काम करे, अभी पीछे हम दी बोए भैया, ज्यादा बवाल ना करी। ज्यादा धैया और अपने सागौनिया में की काट ली खूंटा 10-12 ठो। हाँ। और कोनो कोनो गाड़ को दी बांध रसरी, और हल ना पइहे कोनो जानवर महा। कोई ना हल पाए, तू बैठा रहे वहीं हल अब भैया गाँव उतना दूर है, खेत हियाँ है तो रात बिरात के आई रखावे हरदम हरदम। कोई ना आवे जाए उतना दूर से। तो ठीक है, बनाए ली सही में यहाँ। हाँ। और कैसे जोताए रहा हो? उसे रोटावेटर से जोताए, चारा में दुनिया का ढेला पैदा भवा है यार, बड़ा बड़ा। वैसे जोताए ना, जो वो हसीवा घत रहत है। फार से? हाँ। तब भाई तो इतना बड़ा बड़ा ढीला निकसा बाटे का, रोटावेटर से जोताए तो खरखुद्दूर सब कट के ही मिल जाते माटी अरे, एक बार के निचवा से जौन कुल है ना निकरिया तो झुराए जाए घमवा पाई तब ना। तो ऐसे कहाँ रहे हो तू? तू ही देखे ना, ऐसे लंगड़ाते तो कहें चली देखी का होइगा लंगड़ाते खेतवा में। अरे यार, लंगड़ात रहेन, चीन्हा पर रहेन, जा यार, बवाल न पेलो तू यार, आपन काम करो, हमरे काम में ना, अब तहार खेत ना हुए हमार हुए 3 साल के। लाओ यहीं से पार दी, बवाल हो जाए खत्म। साले के यहाँ लापसी ये पहाड़ कोरिया ओरिया धई दी, नाहीं तो बरखवा में जाई मुरझाए। और घमो लागत साले के यहाँ कहूँ करिया ओरिया हो जाए तो सारा और बेकार हो जाई तब तो लागत है। अरे महीन के भैया यार, तू का हेरत हेरत हम कचाई गए यार सुबह वैसे नहीं। तो हमें का करे हेरत, ऐसन कौन काम आई गए? अब काम ना हो तो वैसे हेरे। अरे अब का पता भैया, बतइबो? दो चक्कर तोहरे घरे गए, तोहरे मलकिन से पूछन कहाँ है महीन के, तो वो कहती हम ना जान, पता नहीं कहाँ घूमत हैं बहल्ला घटी। हाँ। तोहरे घर में तहार इज्जत उज्जत होत ना है का यार? बा तनको इज्जत ना करती हो। तहार मेहररुआ ही बांझा। वही तो। वो का तू शुरुए से चढ़ाई लियो अपने मूड़े पे ही यहाँ। हाँ, हाँ। तब आज तू का गिनते ही ना ही, अंगुरी बा तू का नचावत ही, तू का डराता हो? अब भाई डराए तो परबे करी, मेहरारू हुए ना। हट, चूतिया नहीं के। वो तोरे मेहरारू से गन्ना हैंडलिया मांगे हैं। हाँ। तो हैंडलिया का करबो? हैंडलिया का करबे? हाँ, ओकर कौन काम लाग गए तू है? मने जौन खेतवा तहार लिहन बाटे, ओका कैसे सींचब भैया? तब ओका तू जानो कौन में सींचे के, हम कैसे बताई दी कैसे सींचबो? बकचोदी हमसे ना करो, का बताई दी बाटे। हम बकचोदी करी थे? पैसा लिहो है। हाँ, तो पैसा तो हम लेबे के, हमें 30,000 का काम है, 30,000 रुपया दियो, हम तो कब कह दी कि नहीं दियो है? तब जब पैसवा लिहो रहा हमसे, हाँ। तो चार मने के सामने का कहो रहा? हम का खेतवा के दिया नाम सींचे के थोड़ी ना कहना कि तू अरे यार, भुला गया, गन्नो खेतवा में कहो रहा, सबके सामने कहो रहा कि सींचे कोई तो हमरे मशीन सींच लेके रहे तेल डाल के। भाई देखो, हम खेत दिया ना, खेत के जिम्मेदारी ली था, सींचे उचे की जिम्मेदारी ना ली था। और सींचबो तो 300 रुपया घंटा लिया अब हम। देखो भैया, मजाक ना करो, बिया बहुत टाइम होई गवा है, बिया भेज देने, इतना इतना आँखा में निकल आवा। भाई, हम कहूँ लड़की उड़की हो तो तुमसे मजाक करबे? अब सही बताई थे, हमरे गुस्सा लागे जाते, मार पीट देबो, अब फायदा का होई यार? अब भाई, चाहे गुस्सा लागे, चाहे जौन लागे, हम भाई अपन मशीन तो है ना चलावे देबे हम। अरे तो का पेशाब करके सींचब खेतवा यार? अब भाई, ओका तू जानो, पेशाब करके सींचबो कि चाहे ऐसे हमार बोरिंग है या ना है, दूर दूर बोरिंग बाटे, तो केकरे मशीन से सींचब भैया? हम भाई अपने मशीन से ना सींचे दे, बताई दिहन। जब तू खेतवा दियो रहो तो का कहो रहा कि हमरे मशीन से सींच लीन करे? हाँ, जब कहे ना, तब कहे ना, लेकिन अब ना सींचे पहले बताए हो तो हम ना सींचे दी, तो हम खेतवा नहीं ली तहार यार। तो लेबे नहीं करते तो हमें पैसा की जरूरत है, कौन में मिला था? भैया ना भाई, कुछ बगदा ना है, 3-4 दिन भवा है। हाँ। स्टाम्प पेपर फाड़ के बहाई दी थे, तू हमार पैसा दे दियो, अपन तू खेत ले जा। भाई देखो, हमारे पास पैसा ना होइगा खर्च। तो हैंडल जो हम अपन जाए थे खेत सींचे। तो कही तो 300 रुपया घंटा दियो, तो सींचो, हम रोके हन, अपन तेल लाओ। अरे यार, तो 300 रुपया हमें घंटा दिए ही रहा, तो हमें कौन जरूरत यार खेत लेके यहाँ यार? तब भाई हम नहीं जानी पाए थे कुछ। तो तू ना सींचे देबो? हम ना सींचे देब, इतना महंगा तेल होइ गया है। तो तेल तुसे कहते लाई, देख हम तेलवा लेके बे डाल के तब चलेबे मशीनिया ना। हाँ, तब लाई के डाल के चलाओ, 300 रुपया घंटा दियो हमें। देखो यार, मजाक ना करो, हमरे गुस्सा लाग जाता, हमार बीपी हाई हो जाए तो हम बहुत मारब अब्बे। हाँ, तू मेहरारू हो का, तू से मजाक करबे? यहाँ चुटकुल्ला सुने हम ना आने जो तो पंच के ऊपर पंच मारत बाटो, ठीक है? अपने तो कहा तो कि काहे मजाक करत हो? तो ये मजाक नहीं करत हो तब का करत हो यार? मैं हम मजाक करी थे का? अच्छा, वो कुल हटाओ, जाओ हैंडल लेके आओ, तेलवा डाल के चलाई मशीनिया यार। हम भाई हैंडल ना दिए भाई, ओकरे चक्कर में ना रहे हो। अब तू चाहे जौन में सींचो का, हम जिम्मेदारी ना ली थे। अरे तो एक बात जाने रहो भैया, हम भरे महफिल में बदनाम कइ देब तुहका हम। वो हमें कौनो फिकर ना है। सार सौ सौ परासन घोर के पी गए हो तो तुका का फर्क पड़ी? तब वही तो कही, तो हमें कौनो फर्क ना है, चाहे बदनाम करो चाहे जौन करो। तू एक काम करो, हमार पैसा दे दो, बवाल खत्म करो। पैसा ना देब भैया। तो पैसा ना देबो तो सींचे दियो यार। काहे सींचे देब? हम सींचे उचे ना देब, ओकरे हवा माना रहे हो। और कहूँ देख लेन सींचे तो मरबो करब हम तुहें। तो ई खेतवा हमार परती परा रहा है 3 साल तक के। अब ओका तू जानो, सींचे के तुहें हम एक जिम्मेदारी ना ली थे भैया। बगली आरी बगली मशीन लाके जाओ, मशीन से सींच लियो तब। अरे यार, जब खेतवा तहार हुआ, तू हाँ हाँ भरे रहो, तो हम दूसरे मशीन से काहे जाई सींचे? हम उनसे सींचबे तो पैसा ना दे पड़ी हमें। तो हमहू सींचबो तो पैसा दे पड़ी ना, हमका फ्री में सींचे देबे? तो पैसा के बात नहीं के हो, तू करो तेल डाल के सींच लेन करो, पैसा के बात नहीं के हो रहा। अरे तब कहना कि खेतवा कौनो मेर के लाइन तुम्हें पलझुआवत रहे ना। तो तू चूतिया बनावे का हमहीं मिले ना पूरे गउँवा में यहाँ? तो तू एक दिखाते रहे, तो का करी हम मैं? तू हमार पैसा दियो भैया, अपन तो खेत ले जाओ, हमें नाहीं चाहिए खेत वेत। हमरे पास पैसा नाहीं कइ पाइबे खेती किसानी, हमरे उतना खेत बाटे करे के ढरे बरे के यहाँ, तू अपन खेत लियो भैया, हमार पैसा दियो। हमरे पास पैसा नाहीं भैया, सब खतम हो चुका है। तो ना देबो तो बस तमचियाई बब्बा ही ठेना तोका अब्बे हम। अब भाई तू चाहे जौन करो। चाहे जौन करी? हाँ। तू नाहीं देबो? हम ना देबे, चाहे मरबे करो। तो मार तो अब्बे तू खाबे करबो। हाँ, तो कही तो है ना। हम ना देब पैसा भैया। जब तोका नाहीं सींचे साँचे के देख रहा भैया, तो का करे हमरे पीछे पड़ा रहे हो, लइ लो, लइ लो, तब तो हाथ जोड़ के गिड़गिड़ा रहे, हमरे पैसा काम है, लइ लो भैया, लइ लो। आज हम तोहार मजबूरी समझ के लइ लेन, तो तू यार ये मेरे के खेला खेलत बाटे हो। तो हमार पैसा के वैसे हमें काम रहा, तो हाथ गोड़ जोड़त रहन। हमार मजबूरी खतम होइ गा, तो हम भाई। तो ई ना सोचो कि फलाने तोहरे गोड़े गिरी है, ठीक है? हाँ। हाँ, 35,000 भुलाइ जाबे हम, खेतवा ऐसे परती परा रही, लेकिन तोहरे मशीने सब फलाने पेशाब करे न जे सींचे। तो परा रहे चाहे जो रहे भाई, उससे का करे हम है? सागवान। तो लगाए दे भाई। हाँ। हाँ, खेतवा हमरे नाम है। ऐसा कैसा नाम है? 3 साल के लिए तोहरे एग्रीमेंट साइन किया ना, बस 3 साल बाद खतम होइ जाए बस। 60 साल बनाई देबे 3 साल के। वो तो देखे थे कोई में बनइबो, बिना साइने कौन में हो जाए? अरे वो बदला बदली होइ जात है, तू भाई ना तो पैसा खर्च करो, सब कुछ होइ जात है। अरे ठीक है, देखा जाए भाई, समय आ जाए, देखा जाए, ठीक है? ओमा ऐसन ऐसन घास फूस लाइके बैठाई देब ना कि बंजर हो जाई खेतवा। ठीक है, तू से बकवास ना कर, जब हम जाए थे जौन मन कहते तू करो। साला को दिमाग नहीं काम करत है कि का करी हम। इतना साला हरामी निकल के बताओ, खेत नहीं सींचे दीस। प्रधान से पहले बतवाई तब बताई इनके सार के हम। ये कौने भूल मा इनके तो छट्ठी के दूध याद दिवाई देबे हम। प्रधानो न जानी कहाँ हरदम बिजी रहत हैं। हाँ, जब मिलाओ तब बिजी बताई। हेलो, हेलो, हाँ प्रधान नमस्कार। अरे हाल चाल तो नाहीं ठीक है भैया हमार। कहाँ हो पहले का बताओ हमें। बला कवा पइहाँ। अरे काम ई रहा प्रधान जी कि जैसे एक जन के खेत हम कूद पा लइ लिहन ना, वो के आए के गोड़े मुड़े गिरे लागे कि पैसा काम है, हमें खेतवा हमार लइ लियो, जोतो बो, फिर जब हमरे पैसा होई तब छोड़ाई लेबे। और वह कहिन कि हमरे मशीनिया से सींच लीन करो। फिर आज हम जब गए सींचे तो कहते कि हम सिंचाई न देब, 300 रुपया घंटा लेबे। अरे जैसे हम कहत रहन मामला वैसे सॉल्व हो जाए तो थाना पुलिस का करे करे जाए? अब 1000-2000 हमरो खर्च होई, 2000-2000 उन्हों सार के खर्च होई, और टाइम जौन वेस्ट होई अलग से नहीं। तब का करी बताओ, तू ही जौन कहो जौन करी। आय? अच्छा, एक चक्कर जाइए और पूछ ली, ना माने तब वही लागे कार्रवाई करी। अच्छा, ठीक है। नहीं, नहीं, सही कहो, एक चक्कर और हम जाई थे, सलाह ले ली थे, पूछ ली थे उनसे कि माने के तो मानो, ना माने को तो बताई दियो, तब फिर ओकर बाद में कानूनी कार्रवाई करी। कुल मिलाए के प्रधान जी, अगर वो मान गए तो ठीक है, ना तो हमार पैसा दवाई दियो, वो अपन खेत ले लिए, हमें बवाल नहीं करे के बाटे। और ना इतना हम सत्यारन के हम रोज थाना पुलिस देखबे और झगड़ा बवाल करबे हम। हाँ, ठीक है, ठीक है, एक चक्कर हम जाई थे और पूछ ली थे, ओकर बाद में तब बताई थे उनके हम। ठीक है, नमस्कार। चली थे एक चक्कर और पूछ। दवाइया कराए ना, ऑपरेशन होई के, अब ठीक ठाक है, घूमत टहरत है अब। ए, फोन रखो तो बताई। बताओ। आखिरी चक्कर तुमसे पूछा है ना कि सींचे देबो कि नाहीं सींचे देबो? यार निहायत तू चूतिया इंसान हो, कहाँ लागत है? चूतिया साले हम हन कि तै ही रे? कई चक्कर तोहे कहने कि नाहीं सींचे देब हम? जब तोका नाहीं सींचे दिए के रहा मशीनी से अपने, तो का कर खेतवा सार कूद पा हमें दे दियो रहा 35,000 रुपया। अब देखो भैया, हमें पैसा काम रहा तो कौनो में तोहे पलझुआयन? तो सार ये पूरे गाँव में चूतिया बनावे का हम ही मिले ना तू का? अब भैया सकलिया देख के तो तू ही लागत रहे हो। साले इतना सही हमार सकल बाटे तो हमें चूतिया बनावत बाटे हो। देखत रहे खेतम दिनों रात। देखो एक बात सुन ले महीन के, हम आखिरी चक्कर तुमसे पूछा आन बाटे कि सींचे देबो कि ना सींचे देबो, ओकरे बाद में जौन आगे काम होई जौन हम करे का तैयार बाटेन। तब बताओ पीछे के हम कह दी थे ना। तोरे चुटकुल्ला आवत है, हंसी सूझाए का? मने चुटकुल्ला काहे आवत है? साले 35,000 का वो सपना में देखे रहा। 35,000 का बात करत हो? सार, हमही ने पैसवा दिया होई, जौन तोहरे बाबा का पेल्हरवा पाक रहा, बोले, सार गल के मर जाते हुए सार। एहसान मानो हमार। मैं पैसा दे, कोनो एहसान थोड़ी ना, खेत दिया तो कूद पइया। मैं कौन एहसान मानी तो आया? तो तू खेत दे दियो तो का चाटी लेके जब सिंचवाई न, सिंचाई न मिली हमें तब यार। भैया चाटो चाहे वही मोबाइल के गांड रगड़ो, उससे हमें नहीं मतलब है। तो तू ना सिंचाई दियो? हम ना सिंचाई दिया भाई। देखो भैया, हम प्रधान वरधान से सबसे बात करे ना, काल पंचायत बटोरब हम। अब तू पंचायत बटोरो चाहे जौन बटोरो, मशीनिया हम बेच दिया ना, वो अब लेके चला जे 2 घंटा में यहाँ। तो एक काम करो ना। हाँ। तोहरे मशीनिया तू बेच दियो, चलो बवाल खतम करो। हाँ। हमरे घर पर मोटर रखा, हम तोहरे बोरिंग का बांध के अपने मोटर से सीलिंग करबे। मने कौने खुशी में यहाँ? अरे यार, जब तू मशीनियो ना देबो, मोटरो ना बांधे देबो, तो हम यार खेतवा का करबे, चटबे अचार डलबे ओकर यार। अब भैया हम ना ये तुम सींचे उतने तो कुछ से, अब वो बोरिंगो जाए तो खुदवाई दी हम। आखिर सारे तय बताई कि कबो जिंदगी में ना हमार बाप दादा तोरे खानदान में कुछ बिगाड़िन, ना हम तुअर कुछ बिगाड़े बाटे, ना तुअर रुपया पैसा खाए हैं, तो सारे कौने जन्म के दुश्मनी अदा करत बाटी बे? अब वो का तो हमें ना पता भैया, कौने जन्म के दुश्मन है तू। बकचोदी ना करो का बताई दीत है। बकचोदी हम ना कही थे, जाए खो जाओ, नहीं अब हम भाग जाबे यहीं से हम। चलो ठीक है, तो तोहार जौन मन कहे जौन करो, अब हमरो जौन मन कहे जौन हम करबे। हाँ, ठीक है, जाओ। ठीक है, जौन निकलो।